मम्मी हो। का? आज एक चीज ना हम अपने सोशल मीडिया वालन के, फैमिली वालन के बतावा चाहत हई कि जौन ई कहकूत बन जात है कि सासू में और महतारी में फर्क होत है। जौन चीज महतारी होतिन, उ चीज सास नहीं होतिन। लेकिन कौने जगह बिटिया जब पैदा होथिन तो रोवत हिन तो महतारी गोदी उठावत हिन, हाँ। हाँ। लेकिन ससुराल जब रोवत की जात हिन तो सासू गले लगावत हिन। ना? हाँ। महतारी जीवन देथिन, लेकिन सास का देथिन मम्मी? जीवन साथी देथिन। जीवन साथी देथिन। ना? हाँ। महतारी उठे, बैठब, चलब सिखावत हिन, लेकिन सास समाज में उठे, बैठे, चले सिखावत हिन। हाँ। कि समाज में कैसे उठे, बैठे के बा। हाँ। ना? हाँ। महतारी एक कोमल कली की तरह, फूल की तरह पालत हिन अपने बिटिया के ना। हाँ। लेकिन सास एक विशाल वृक्ष की तरह बनाई देथिन कि उनकरे नीचे पूरा परिवार पले लगत है ना। हाँ, पलत है। हाँ? पलत है। और महतारी जौन होथिन, घर के काम सिखावत हिन, लेकिन सास का करत हिन? घर चलावे सिखावत हिन। घर चलावे सिखावत हिन। तो कौनी जगह महतारी और सास में फर्क बा मम्मी? महतारी तो मतलब समझो 18 साल, 19 साल, 20 साल इतने करत हिन ना। हाँ। लेकिन सास तो पूरी जिंदगी उन्हें आपन बितावे सिखावत हिन ना। हाँ भैया, हाँ। वीडियो अगर पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहीं आप लोग।